ए सोहन और मोहन, आ यहाँ बा। का बाबू? ई कहत रहे, जब तू सबै छोट छोट रहे, तबे तोहार महतारी गुजर गई। हाँ। पाले पोसे बड़ा केहे, समझे? यही नाते जौन बा अब बर्दाश्त होत नाहीं न, यही नाते बियाह त हर हाल में करहा के परे। दुनिया ने आपन समझ ले, का चाहत आहत गए, ओका हमें बतावा। कहत रहे सोहन। हाँ भैया। कहत रहे तोसी हम बड़ा आही। हाँ। बियाहो बाबू माने हैं, पहले हमार होए दे, ओकरे बाद, एकरे बाद तोहार होइ जाए। चलो ठीक बा, हमका कौनो दिक्कत ना आई है। ए बाबू। का हो? हम तैयार है बियाह करे बदे। अच्छा। हाँ, तो तैयार है? हाँ, तो सोचत है कि शेरवानी सियाई ले। शेरवानी सियाई ले? आई तो का करी, फटाहे पहन चलबे दूसर घरे दुल्हा बन के। ससुर नहीं ते तोहे बदे ना, हम अपना शादी करे बदे परेशान है। अरे, बहुत बुढ़ाई नहीं, पगलाई के बाटे, छठियाई के बुढ़वा। चल रे, अपन बियाह करे ई।